जय हो भगवान, जय लक्ष्मी माई। बतावा, 120 दिन कड़ी मेहनत के बाद आखिर मेहनत रंग लाए, खेती लहरात बा। ई का, एकदम धान रवाई गवा। हाँ, आजू बाजू कटत बा, पता नहीं कब कटी। चली देखी, एक जने खाए के सोवत होई, वो तो वहीं ने कहि देई आवे। अब केरी मंडी में अपने भाव से बेचब। हाँ, कहि देब इतने में बिकी, हाँ, हमार धान। और का, जौन मजा खेती किसानी करे बा ना, तौन मजा और केथौ नहीं बा भैया हो। पता नहीं कहाँ गई, बोलाई थे तो। अरे झिनकुआ के माई, निकल रे, धान काटे के बाद धान झुरन जात बाटे, जब देखा तब पंचायती करत रहत, कहाँ बाई? का हुआ है, काहे बिना चिल्लात है? हम कहा वहाँ वहीं 2 किलो रसगुल्ला रखा बा, जा खाए ले। अरे तो एमे कौन बड़ी बात है, चिल्लाबा तबो अच्छी बात है। मतलब रसगुल्ला का नाम लिहे ना तो चिल्लाबो अच्छी बात है। सुन, धान सब रवाई गवा बाटे, अगल बगल वाले सब कटवाई होई गई बा। हाँ, आ तोरे आँखी नहीं देखात बाटे, तै जात है का हुआ? पंचायत करके चली आवत है। हाँ, हम तो इधर रहे, दीपावली में बीत गए सब। अब फटाफट हंसिया उसिया हेर निकाल, आस पड़ोस के एक आध दो मेहरारुअन के और जुटाओ, चलो का काट, और हम पन्नी वो पल्ला उल्ला लेके चली थी, फटाफट पीट के घर में भर ले। हाँ, रवाई गवा बाटे। ऐसा है, धान वान काटे हम ना जाबे, घाम बहुत तेज होत बाटे है, करिया होई जाबे कि नहीं होई? अब का करिया होबे, गोर होबे बरे लगा है, अब का बियाह करे के बा का? सीधा कहो ना कि काम करे पे पतराई जा भाई। केहू मने मने बा नहीं, चल फटाफट धान काट ले, समझे कि नहीं? हाँ, ढेर कहीं नवाबी मच्छर, बढ़िया है। आपन काम धंधा तो करेंगे पड़ी घरे के। हाँ ठीक बाटे, चलत है ही काम धंधा तो करबे, धान वान सब काटब, लेकिन पानी दाना खाना सब तोहिन के लइया देख पड़ी। हाँ हाँ ठीक है, चल काट फटाफट। सुन, देख पुरबहा दखिनहा हैं जितने हैं सबके बटोर के लेके चल। हाँ, एक काम कर, हूड़ा कइ लिहे सबके। हाँ। ठीक बाटे, हम जात है। जात ना है, चल फटाफट, समझे? हम वहीं हमें तरे मिलबे। तो चला धान काटे धनिया सिवनिया में, घरे का काम करे बरे गोर करिया देखत हैं, बतावला। हियाँ जितने के धान नाहीं, उतने के मजूरिन होइ जाई। आ घरे बैठी रहत हैं, नाहीं के हूड़ा कइ लेई। हाँ, उनकर कटाई दे, वो हमरो कटाई दे। अरे पुरबहा, पुरबहा, कहाँ बाटू हो? का है दीदी, काहे बिन इतना गुस्से में चिल्लात हो? अरे गुस्सा तोहरे ऊपर नहीं, झिनकुआ के बप्पा के ऊपर रहा है। अरे तो काहे चिल्लात हो, काहे बिना बोलावत हो, का काम से आऊ हो? अरे कहा कि अगर खाली हो तो चल तू हमार धान कटाई ले तू, और हम तोहार कटाई ले, हूड़ा कइ लिहा जाए। हाँ सही तो बाटे है, चला कटाई देई थी। तो ठीक बाटे है, वही अमवा तरे वाला पका बाटे है, आवा हंसिया उसिया लइके। हाँ, झिनकू के बप्पा पानी दाना खाना आ नाश्ता सब लइके आवत है इन्हीं। ठीक बा, चला हम आवत है। अरे वाह, इनकरे खिया अगर इनकर पहिले धान कटी, हाँ, इन भुक्खड़ है ये है नहीं, बड़े जने बढ़िया बढ़िया नाश्ता लइ अइहैं, खियइहैं, मिली नाश्ता। और जब हमार धान कटे लागी तो हम गुड़ लियउबे, वही पानी पियाई दिया करबे, और का करी? बतावला, इतना हम एक पहटा पूरा काट गए है। हाँ, वही अइहैं, तनी कैसे नाउन के तरीका काट देइहैं, तो कहिहैं कि हम काटे हैं। ठीक बाटे, हाँ, हमहू ऐसे करबे, जब उनकर आई काटे के बारी, तब बताऊ, अबे तो नहीं। अरे दीदी, का चिल्लात यहू? अरे आवत रहे रास्ता में, तनिक दखिनहा मिल गई रही, पूछत रही, कहाँ जात हऊ, केकर काटे जात हऊ, और का? हाँ, ठीक बाटे है, अब आए के बाद यूं पंचायत ना करा, ठीक बाटे, काटा जल्दी जल्दी। आ, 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 पानी पी ले। ए दीदी, भैंसियो ले आई हऊ का हियाँ? का भवा? हाँ, देखत हऊ बड़कऊ के, हाँ, जैसे भैंसी गोरू के पानी पियावा जात है, वैसे बोलावत है नहीं, एक बाल्टी पानी, अब पन्नी में पता निकाले क्या है। अरे, उनका जनता नहीं, वो नमाइन के बोलावत है नहीं, आदत से मजबूर है, उनकर आदत छुटी ना। और ई का लेके चल दिया है, बाल्टी लोटा हियाँ? अरे, तहिन तो कह रहे पानी दाना ले आवे, हाँ, पन्नी में गुड़ बा, पार्ले बिस्कुट बा, खाए के पानी पी ले जा। हाँ, अब फिर चला काट ले, चलो घरे, आ जौन बनाओ खाए को तौन बनाओ। है सुना, ई सब हमसे ना होई, समझा? कि यूं करी कि घरे चली करी, जाए के चुपचाप दुकान पर से समोसा वमोसा लेके आवा। अरे बाप रे, जैसे आन खिए काम करे आई है ना, तोहों के खियावा, जे आवे वो खियावे, हाँ? अरे कुछ तो शर्म कर, अपने ही आई है, हाँ? हम नहीं जाने कुछ, ले आऊगा तबे धान कटी। अच्छा ठीक बा, पानी रख देते ही। ले ले, पकड़, हे वाला तोर है, वो उनकर है। तो एक ठिन में तीन ठी, एक ठिन में चार ठी काहे ले आया है? तीन ठुनो वाला पुरबहा के दे दे खाए ले, आ चार ठुनो तू। अब खुराक देख के ले आवा है ना। जब देखा तब बदनाम करे रहा थी नहीं, बस और कुछ नहीं। अच्छा ले आवा, अब ले आई है तो खाइन लेई थी। अरे मोरी माई रे, जवन बढ़िया समोसा बाटे और चटनी तो जवन नंबर एक के बाटे है। बस ऐसे इन लोग दोनों प्राणी झगड़ा करे रहे हो, अच्छा अच्छा ले आवत रहे और हम खाई। हाँ, नम, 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 नम। अरे ए बड़कऊ, ए दीदी, पानी ले आवा हो। ए बाल्टी में बा, पी ले जा। ई पानी हम ना पीबे, बोतल बंद ले आवा, बिसलरी वाला। कभो सपने में देखे रहा बोतल बंद बिसलरी वाला? हाँ, बाबा दादा तोहरे नैहरे वाले पूरा, हाँ, उही इनारा कुआं के पानी पी पी के मर गयन, जीवन बीत गई। आ तुहू उहे बम्बा के पानी पियत यहाँ, ओकरे पहले तोहरे खानदान के मनई पूरा इनारा के पानी पियन है। आ हियाँ आया यहाँ के धान काटे तो बिसलरी चाही। देखा मनई जौन कहत हन तौन करा, नहीं धान उन ना कटी। ठीक बा, जवन मंगावे के हो तवन लिख के देव फटाफट। और हाँ, सब मजूरी में काट देव, अगर खाए पिए में बढ़ जाए तो हम घरे देख पड़ी। हाँ, हियाँ अंबानी खियाँ नाहीं आया यहाँ काम करे तू लोग, समझे कि नाहीं? हाँ, बनवारी के चूतिया समझे आ? तनी तो धान का काटा, 20 रुपया का धान काटा, 150 रुपया का नाश्ता मंगा लिहा तू लोग। हाँ? ऐसा है, अब दोपहर होत बाटे, या जाना, चला जा सहयोग होटल, हाँ, हुआं से पूड़ी, कचौड़ी, आलू टमाटर के सब्जी, सोयाबीन के सब्जी, पनीर के सब्जी, रसगुल्ला, छेना वाला रसगुल्ला, रसमलाई, हाँ, और का कहत हिनी, तनी के कौनो अच्छा से खिनी मिठाई आवत है, ओकर लेते आया, सब लई के तब आवा। तोरे भैया जैसे हुआं पैसा भेजे है ना सऊदिया से, हाँ, निकाल के दे गड्डी, जाई लई आई होटल से खाना। बड़ी चली आई, नैहरों कबो खाए रहे, हाँ, घरे के धान काटत हा, अब बनवारी के चूना लगावत हा, फलाना है, डिम्पा है, ये है, ऐसा है, हम मजूर लगाए कटवाए लेत ही, हाँ, गाँव के मजदूर हैं और काटत हैं 150 रुपया में, समझे? बड़ी आइन, 20 रुपया के धान काटिन, 150 रुपया के नाश्ता कर बैठिन और हजारों रुपया के खाना गिनावत यहाँ। चल निकल यहाँ खेते से। हाँ, बनवारी इतना महंग नहीं हो गया है कि तोहका झेलें, समझा? चूतिया समझे आए। दीदी, खाना वाना तो मिली ना कुछ सही से, हम जात हई, हुआँ तोहार हंसिया रख दिए हई, हाँ, और जौन हमार मजूरी भई बाटे है, हमरे लड़कवा के खाता में ऑनलाइन डाल दिहू, हम जात हई, हम ना काटब उटब। जातू ना? और हे सुना, इधर आवा, ऑनलाइन का, अबे तोहार बढ़ते बा, 20 रुपया काम करे हा, 150 रुपया के नाश्ता करे हा, समझो? ए, तू दूसरे की मजूरी नहीं करे आया, घरे का काम आए, बस इज्जत से चुपचाप काटो, नहीं तो ठीक होई ना। चली यहाँ गिनावत यहाँ जैसे फाइव स्टार फलाना है, डिम्पा है, ये है, वो है, हैं? नैहरो कभू काम करे रहा तो पाए रहा, बतावा ला। नैहरे में ऐसे भुरकुंडी होत रहे, ऐसे एकदम, हाँ, गोहूँ, धान सब ऐसे पियरा भूसा ढोवत रहा, ऐसे मर जा, हाँ, गुड़ खाए के पानी पिया, कभो ना मिला ये सब। हियाँ आया, हियाँ फलाना है, डिम्पा है, ये लाओ, वो लाओ, वो लाओ, तिकड़म बाजी भिड़ाया है। अब तोहका होटल के खाना नाश्ता के जरूरत नाहीं बा, नीमी के चैला के जरूरत बा। दुइ चार चैला वहीं पड़ जाए ना, तो सारा तोहारी भूत उतर जाए। पता नहीं केकरे खियाँ सीख के आए बाटे। जा नहीं हो, ई कटवावा चाहे जिन कटवावा अपन। जा, वैसे तहिन भात खाबे करत ज्यादा। हम एक काम करते ही, यहीं से बेच देते ही मंडी पूरा, मनई लगवा के, तब पता चली जौन भात खाए खाए उहें बैठी रहत है ना। हाँ भैया, अरे देखा था मेहरारून के, अत्ती कह दे, हाँ, अत्ती। हाँ, जबकि सबसे ज्यादा भैया भात मेहरारुए खात हैं। मनई का भैया ड्यूटी जाए के रहत, काम है जाए के रहत, मजूरी जाए के रहत, दुई कौरा खाए लेहन, बाकी टिफिने में भैया रोटी बांध लेहन, अचार बांध लेहन, सूखी सब्जी, आलू के भुजिया बांध लेहन, बेचारे चला गए। हाँ, दिन भर रहन, यही चार बार ओइरत यहाँ, खात यहाँ, इनका कुछ नहीं पता, मरद जात का करत बा, का नहीं करत बा, आए के बाद सुना नहीं, नहीं लिया, वो नहीं लिया। ए तो भैया, यही कही थी, नीमे या बबुरे के चैला रखे रहो, जब ये लोग यहाँ मेर बक्कई करे ना, दौड़ाए के मारो, तब ये ठीक होई, ऐसे ना मनी भैया। और हाँ, प्रयागराज कॉमेडी, प्रयागराज कार्टून देखत रहा करो, मजा लेत रहा करो। हाँ, आ धान काटत रहो भैया, धान काट लो जल्दी। हाँ, नहीं बदरी बुनी होए भैया, साल भर के खेती है उजर जाई। जय राम जी की।